दुलहिन आवा हो, गई रहे हम घास ओस काटा ओटा लइ आवा, ओके मरान उरान। मराई गया, वो काट ओट के लइके आई है। अब हम नहाए धोए है, हमें लइके आओ खाना। लइया, हमरे भूख लगा बा है। कहाँ रे, कहाँ? जाथी दादी, खाना दे। केथा बिदा? दादी, भुखान बा ना। भुखान रहे चाहे जौन भई रहे, हम उनके मुआवे बिदा लगी है कि वो मर जाए। तू जाथा दादी खाना दे, ले जा खाना बहुत हाली घर में धरे। ऐसे ना करे मम्मी, दादी मुआ तू। ज्यादा बोला था का? हम बहुत बार मारब तोहके, नहीं ले जा खाना बहुत हाली धरे। ले जाथन, ऐसा नहीं करे के, ऐसे नहीं करे के, ले जाथन जियावे। हाँ, हम सोचत है कहिया मरतिन, कहिया धन दौलत जवन बा है, मलकिन हम होइत, ले जाथन खाना दे। कब खनवा हम जोहत है, खनवा नाहीं, लेकिन हमार नतियो पोताए नाहीं लइके जाए दादी के लगवा देखी त। ए भइया, हे भइया, नाती पोता एक्कौ न देखात हन। हयग देलो, हमार भइया आ गया। दादी, खाना नाहीं बाटे। का भइया? खाना नाहीं बा। नहाए धोए बेटवा बैठी रे, खाना नाहीं ना? नाहीं। अरे बेटवा, तब उही हिसवा में त हमहू घरवा के हई न, कैसन खाना बना रहा, नाहीं खाना बा है? हाँ? खाना घट गया। अच्छा मम्मी, कह दिहा कर बढ़ाए खनवा बनाए दिहा करे, हम त बुढ़ापा है तोरे घरवा के त दादा है न। हाँ, चला मम्मी, कह दे खाना और ज्यादा हाँ, संझा के त बढ़ाए दे बेटवा। हाँ। जा, जा सहेज दे। कब का बैठी है दीदी, पता नहीं कहाँ गई ना कल्लई में। अरे दीदी आई गऊ? तो छोटका आई गए जानू। हमार जौन बेटौना बा है, का भा? उ बुढ़िया के ना हम लखत है कि कहिया मर जाते, कहिया मर जाते। का भा? हम सबे मालिक का करे सज? हम सबे मालिक मलकिन होइत, लेकिन जौन बा है कहिया के हमार चप्पल टूटा, चप्पल कहत है ना, लेकिन चप्पल नाही लेत है। कहिया तो कहत है चप्पल कहिया के चप्पल लेत है, कहत है ना, हम देखा छुच्छे गोड़े डोलत है कहिया के, एक के चप्पल नाही लेत है, इतना पैसा पावत है ने। आज का कहीं है? आज जौन बा नहाई धोई के आई है, बैठी है, पतोहू है, पतोहू चिल्लात हन, कब का हम गबई नाही के खाना दे। बढ़िया करू। नाही गे, तब से हमार बेटौना सुनत रहा, लेके दौड़ा गा खाना, वही रास्ता में डांटबई की है बड़ा कस के। बहुत अच्छा करू। डांटा कस के जौन बा, वही खाना जौन बा, लेके गबई की हन फिर के। खाना पीना ना दे, जितना जल्दी जइही सही रहे। हाँ, हम कहा जौन बा, कब मुआवजा लगी है, कि कहिया से संपत्ति हमरे सब खेत कियारी घर दुआर, हमरे सब के नाते जैसे नामे होते, अब तो मरे किनारा आई है, हमार सब कहिया मलिकाना चले। तब का, सब बिना नहीं मलिकाना चले। हमरो सब के नात बेटवा पतोह होई, बिटिया बेटवा के शादी बियाह करबे, हम सब ना कुछ जानबे। हाँ, अब बुढ़िया खातिर ऐसे होए ना, तो बुढ़िया जल्दी टपके। हाँ, खाना पानी ना देवाए जो ना, हाली से टपक जाई। हाँ, सही कहत हऊ। आयन बड़ा मयात हन को नात नतरुआ ना, लई चल देन खाना। से लगी गन वही डटबे किए, बस लगी फिर मारे तो एक हाथ लगाए हो तू। मारा ना, फिर गलत करी सब मरबे करबे ये बुढ़िया। चली तब। हाँ, ठीक बा, जैसे बुढ़िया साथे ऐसे कराए। हाँ, चलो, ऐसे तुहू करू, ऐसे हमहू करबे। खाना बना हम थोड़ी देबे। हाँ, मत देवा कर, मांगा करे मत देवा कर। हम तो दे जाबे ना करबे। और जो हमार बेटवा से मंगी पोता लइया ना, तो उनके दुई हाथ जहाँ झगड़े ना दे जाबे। चलो ठीक भला है। हमने जाती तो हमने को नाम होते, जन को रखे हैं झटकउआ उटकउआ। तो हंसुली, हंसुली। हंसुली उसुली रखे हैं, इनको हमने मिलते भला। चलो ठीक बा, चलो। चलो ठीक बा, है ना? दुल्हनिया हमार कहिए चप्पले चप्पले चिल्लात, चप्पल नहीं है। वृद्धा पेंशन निकारे है, जाई ओके चप्पल लइ लेके पहिले ओके पहिरे बिना। गए मार्केट से चप्पल लइके आवा यार दुल्हनिया के अपने। बोलाई दुल्हनिया के त, "ए दुल्हन, दुल्हन।" का हवई? का चिल्लात हऊ? चप्पल कहत रहो, चप्पल नाही न, चप्पल, चप्पल एक दुई महीना के। वृद्धा पेंशन निकारे रहे, हाँ, निकारा वृद्धा पेंशन, तो हमका जाई तो हो सके चप्पल लाई दे। परवासु ले है, ठीक ठाक बा है। देखे तब चप्पलवा। हला ला, अपन लाई ले, देखा ताक। हम कही, अउ कुछ लइके आई हो, इतना कस के चिल्लात हऊ। पेंशन पाई ना, एक चप्पल भर लइके चली है। इहे चप्पल लइके आई हो? अरे तो का भवा, पैरवासु। हाँ, अजी देखत हऊ? ई चप्पल तो पुरान लागत हो दीदी। कतौ फेंका पोआरा तो नहीं लइके आई हऊ? निसारी उसारी वाला? बहिनी, इतना नगद न चप्पल बा, न संडील बा, पैरवासु कितना बढ़िया, पहले गोड़े में नहीं देख, कितना अच्छा लागत है। का गोड़े में नहीं? ई मजा कतौ केहू निसारी उसारी किहे रहा, उहे लइके आई हऊ? ई निसारी के चप्पल ह, तू सब दुलरे रहा, ऐसे हम बतियावत न। अउ का लिया मम्मी? और का लिया? कुछ नाहीं, चप्पल भर के लइके आवा। तो तू का खाए रहू? और कुछ ना लेके हम ना कुछ खाए रहे, गई रहे दुल्हन। खाए न होबू, ऐसे जौन बता, मुँह ऐसे बतउबे करे ना खाए होबू। भला तू ना खाए होबू, गऊ है बाजार से आऊ, कैसे मानी इतना जुगली तू खुद हऊ, कैसे मानी तू कुछ ना खाई काई होबू? कहत हऊ। हाँ? ए दुल्हन, कुछ नाहीं खावा, मनवा डोलत रहा जानू, पकौड़ी बनवत हन तितगरई। वही पकौड़िया मनवा डोला, वही लइके 100 ग्राम ला खावा है, पानी पिया है, आवा है। तो हम, इनका मनवा डोला, हमने नहीं डोलता है, इनका बुढ़ाई दिया मन डोलता है। ऐसा देखो मन डोला डोला का तो चलू मत जाऊ। चला दुल्हन हरा, अब जाबे बजारे तो सबके लइके आउब, जौन जौन कहबो लइके आउब। तो पैसवा बचा बा कि कुल उड़ाई दो, खाई ना, नहीं लेबे, पैसवा बा है, जाबे तो लइके आउब ना, बचाबे पैसा। हम कहे कुल चापी ना वृद्धा पेंशन निकाले रहू। अरे केतना चापा बुढ़ाई दई, लालच है बुढ़ापन के जानू, पकौड़ी उहे मन करत रहा, उहे दुल्हन खावा है। अरे पता नहीं, पता नहीं का का खाए होबो। मीठा उठा नहीं खाइत ना, जानत हो मीठा उठा कुछ हमें प्रॉब्लम बा है। घरवा दू ठे पतोह रहे, उन्हों के लिए तो दू ठे लड़का हैं, तहार नात में तेरे होने नहीं लिया हो। अब है कुल जने, अब कहबो दुनो जने, चला जा तो लइ आउब ना। ठीक। चलो ठीक बा, हम चलत हई। ला जी पहिरे, अब इतना बढ़िया चप्पल बा है। चलो ठीक बा, तो हम हो जात हई। जा काम धंधा कर ले जा अपन। ए भैया, कहाँ जात है? का दादी? कहाँ जात है? जात रहे बजारे। भैया, हमहू के लियाए चलता, डॉक्टर के दवाई देवाई देता। हमार है जाना है सीनवा, हमार पेटवा बहुत पीरा बा है। चला। पीरा तो काला के पीरा तो भैया। चला देवाई दे डॉक्टर से तो। तो चलता देखाई देता, चला। चला सड़किया बैठाए। चला। हो देखा, हो देखा, जौन हमरे बड़का बेटौना के पगलाई के बाबा, काई बुढ़िया के कहाँ लिया के चला जाता है। हाँ, लिया के जाता जौन मजा घुमावे उमावे कहाँ जाता, मजा जाता मेला उला देखावे का सावन के। ई लगत सावन के मेला देखावे जाता, सावन के मजा धोती ओती ले। मनई जौन बा अपने मम्मी के घुमावत हैं, ओ लइके दादी माई के उड़ा हैं। उड़ा रहा, अब वहाँ आया तब तोहसे पूछब, अब वहाँ तोहसे मिली सब आया तब। जा बुढ़िया, तोहूँ बल भर घूमि ले, घूमि ले जवन बा है। दादी, अब तोके आराम बा कि नाही? हाँ भैया, सुइया लगा रहे डॉक्टर, आधा घंटा नाही होई गवा। दर्दिया कम बा है जाना। अब दवाइया संझा खाना पीना खाबे तब ना खाना खाई के तब खाई लेहू। तब ना खाबे। चला। देखा, आ गया हमार बेटौना। का मम्मी? आ गया? कहाँ से? अरे तो जाई ना मार्केट। दादी के लिए कहाँ गए रहे? मार्केट दवाई देवा, उनका सीना पेट पिरात रहा। बुढ़ाई दे उनके लेके उड़ा था, ज्यादा मार्केट घुमा। अरे उनका बीमार है तब लिया घरे ना इलाज करवावे। बीमार रहे, बीमार रहे तो मरे दे हुआ तो कोनो जरूरी पगले है का? हम पगले क्या है? दादी के संपत्ति लेके बड़का तू बोलत हो ज्यादा। सावन लगा बा, इना की मम्मी के लिया चली मार्केट, साड़ी ओड़ी देवाई दे, सावन वाला हरियर हरियर साड़ी, चूड़ी, हर एक चीज जवन बा है। पगले है का मम्मी? मारा तो के ना, दादी बीमार बा तो के तो चूड़िए सावन कदी का का लगा बा है। तेरे तो समझ नहीं आवत तो अपने मम्मी के मारत है। अरे तो दादी बीमार बा तो कदी का का बोलत हो बड़का? ई नाई जानत है कि मम्मी दादी के केतना संपत्ति बा, हार बा, हंसुली बा, गहना कुल बा, मर जातिन तो तोहार सबे के बियाह शादी करित, तोहरे सबे के दुलहिनी के देइत, हाँ, दादी अरे का, औसे दादी ना देही का बड़का? एको दादी ना देत है। देही, केथा भी ना देही। देखत रह तू। तू ज्यादा मत बोला दादी के विषय में। बता। अच्छी देख, अच्छी देख, हमार बेटवा हवे, ई बौराई के बाबा है, एकर पक्ष लेके हम लड़त है, ई हमके मारे उठाता है, इतना जमाना बढ़िया बाबा है, रह नती गाड़ू। दवाई लेके आई है, कहाँ धरी के देला, नीचे फेंक दे, फिर टांग दे, टांग दे दवाई। देखी खाना वाना मांगी, चली बैठी खाई ले, खाई ले तब दवाई खाई। दे, या बुढ़िया दवाई लेके आई है, धरे हैं, धरे हैं, चल के अपन दवाइया उठा के फेंक देबै गड़हा में, कहि देबै जवन भाई इन्हें खिवाऊ, इन्हें न बीमार करके मुँह आवत कहे करे हैं। दवाइया जात है फेंक दे, देखत है जवन जवन पत्ता दवाई लेके आई हैं, जात है फेंक दे। चलत है, यहीं फेंक देब। यहाँ केहू कभू अउबो न करे, दवाइयो बुढ़िया हेरत हेरत परेशान होइ जाए, पउबो न करे, जौने जगह फेंक देत है। चल, यहीं फेंक दे, मिले न। ए भैया, ए नाती, भैया, अउता खनवा लई दवाई लइके आई है, खाई लेइत हम खनवा। मम्मी के कहे है कि नाई बनवाए, तो होए हमार नतिया आज कहे रख बनवाओ। आवा भैया। कहाँ रे, कहाँ? जाती दादी खाना दे। बड़ा आजकल दादी के ख्याल में है तू सभे। दादी दवाई लिया बा, वो मंगाए खाने जाती दे। दादी जवन भाई बड़ा कान पारे रहा दादी के नी, दादी के मुँह बिदा लगी है, तो तू दादी का खाना देत है क्या है? दीदी, हाँ? विटामिन डाल दे। हाँ, विटामिन नाई देत है ना, हला। डाल दे। ई का हो मम्मी? लचका ऊपर ग्यारह हो जाई ना। ई विटामिन हवे। दादी खाई रही ना, हमके गलत लगत कुछ। का गलत देखाता है? कुछ नाई हवे। नहीं। जब से ना बताऊ, तब से हम दादी खाना ना देब। मारब दुई हाथ बहे, ना लग जा बदे। नहीं बतावा ना। कुछ ना जाता है तो खाएं। ई ना जहर हौ, जहर। खाई लेही ना, मर जइही। लइया दे देब खाएं, बताया मत ना। और मर जइही, और ऐसन इही के मारी देत है, काहे से उनकरे ना हंसुली बा है, पेटी बा, गहना बा है, सोने के हार धरे हैं, कुल गहना धरे हैं। वो मर जाते कुल गहनवा लई लेइत, तोहार सबे के बियाह शादी कई देइत। तू सभी लालच करत हऊ। देखत हऊ छोटका, ज्यादा बोलत है बड़ी बड़ी, लालच नाई करत है। तोहरे सबे के जौन भाई बियाह के जौन भाई करे बिदा कि तोहरे सबे के दुल्हनिया के देब। तोहई सब बिना हमने मरत है ना। लइ जा, दे दो, दादी के बताया मत। ठीक बा। देखत हऊ कैसन जवन भाई कहत है। चला, अब बुढ़िया टपक गई। छोटका, चला आवा, चला जाए, खाना लेके गवा बेटा ना दे। खाइए जहाँ पहिले ही कवर, खाइए दुई कवर में, तुरंते टपक जाई। हाँ दीदी, चला देखा जाए। अच्छा, चला दिखाई, चला। देखा जाए, खात हैं कि नहीं। हमार नतिया अबइ आए नहीं। दादी, खाना। अरे भैया, आई गया बेटवा, हाँ। आई गया भैया। ताऊ बेटवा गए रहे दवाई बिना लइके आवा है, अब हमका खनवा मंगाए के खाए ले, मम्मी से कहे रहा, बनवाए रहा। हाँ। चला बेटवा, ठीक करा भैया, रजवा ऐसा ही भैया, अरे बना रहा जे तू सबे। खाई ले भैया, चला खाई लेत है, खाई के दवाई खाई लेत है ना, खाई लेत है। दादी, का भैया? खाना मत खो। का भा? में चाची और मम्मी जहर मिलाए हैं। जहर मिलाए हैं? हाँ। अरे भैया, ई का कई दिहने सब? तोके काहे? मारे ही मारी। हमें मुआवे भी ना। हाँ, तो गर्दन को पहना थू ना, हाँ। गोड़े हाथे में गर्दने में का, तो मार के तहार नामे करे सोचा थी ना अपने। ए भैया, त कई के मांग ले होतिन हमार कुल रकम संपत। अब हमें मुआवत हैं, जाए दे बेटवा, अब ना खा, बताई दे है क्या भैया। मत खुदा, दे ले जाई, फेंक दे। जाए दे भैया, अब जाए दे, फेंकबा? हाँ। जाए दे, रहे दे, हम फेंक देते, कतौ खन के गाड़ी ओड़ी देबै। जाए दे, जाना बेटवा। चल, ठीक बा, तो हम जाते हैं। भैया, बताई दे, नहीं तबला त मर जाए, के दादी कहता। तो हम जाइए। हाँ, जा, ठीक बा है। देखा, एन्हई सबके एतना हम मानत जानत रहे दुनौ जनी के, आ? हमरे दू दू ठे नाती हन, एतना बढ़िया, एक नाती हमार दवाई बिना गए, एक नाती हमें खाना लै लै दौड़ता। अब ये सभी हमें जहर देत हइन, आ? हमरे धने बिना। अब बुद्धि लगाउब, अब बुद्धि लगाउब, चलत है, अब एक बुद्धि लगाउब इन्हें सबके, अब ये सभी जनही, अब रोउबे करही। अब चलत है दुन्नौ नातिन के अब बोलवाउब, बोलवाए के दुन्नौ जनी के संपत्ति आपन जेतना खेत कियारी बा, अब दुन्नौ नातिन के लिखब। अब इन्हें सबके घरे से नातिन से निकरवाउब। बेटवा ना, दुनो जने के बेटवा मेला देखा लिए ने, तोहार सबके मम्मी देखी त जाई ना दहिया भैया, चला मेला देखा लिए, दादी है ना तोहार। चला, हाँ, चल। खियाओ, खियाओ भैया तो है सबके। अरे होन देखा दीदी, बुढ़िया के देखा, कहाँ लिए गया था ना अपने बेटवा, हमने बेटवा मोरे माई रे, तो हमारो बेटौना के, तोहरो बेटौना के, पता नहीं कहाँ लिया के जाता बुढ़िया। पता नहीं कहाँ लिया के जाता है। हाँ, अब बतावा, अब लिया के चला गए, अब कैसे चिल्लाई, कैसे मेला बोलाई? लिया के जाता सावन का। का जानी कहाँ लिया के जाता बुढ़िया, बुढ़िया में बर बुताई गई बा, पता नहीं का करवैया बा, हाय बुढ़िया। कतो हेरवाई न देई। रहाई दे, अब हम लौटी ही है ये, अही तब उनसे मिलबै ना, हमरे गदेला कहाँ लियाई गई रहू। हाँ। हमरे गदेला कतौ ऐसे लियाई गई, हेरवाई दे, तो हमसे का करबै? तब एक्खे हमसे बेटवा हाथ नीच के रह जाबै। एक्खे तो बेटवो हन हमने हाँ, के। एक एक्खे हमरे से एक लड़के ही हैं। चला वहाँ जाए, चला काम कर ले जाए, अब वहाँ यही था ये, लौटी तब मिलबै उनसे। चला आवे तब मिलाए ना। बेटवा, अच्छा लगा तो है सबके। दादी, तो मेला के बहाने हमने कहाँ लिया गई रहे? वहाँ मोट मोट पुलिसिया से लगे। कचहरी लिया गए रहे बेटवा। का करे? और ई कैसन कागज मिला बा हमने के? कागज मिला बा, अपन जमीनिया तोहे सब दुनो जने के नाव कइ दिहा ना, तोहू को नहू के। और तोहरे पापन के दुनो जने के नाही जमीन नाव करे है। काहे? काहे? जब वो सभी हमें मुआवत जियावत हैं, तू सब जैसन हमरे संगे करे हैं, वैसे बेटवा देखा, वैसे उन्हें सबके करे। अब जमीन तोहरे सबके नाव कइ दिया, अब अपन तो अपन मस्त रहा, उन्हें सब चला। अब वहाँ घरे संसार दुनो जने के जाई, अपन सड़के पर रहें, अपन हेरें घर दुआर। चला आओ, चली लिए। चलो, चल। चल। चलत बेटवा, आवा। कैसन केवड़िया बंद बा है? मम्मी! खोलो रे, केवाड़ी खोला, केवाड़ी खोला। मम्मी, चाची। खोल दे तो का? का भा? चला बाहरे आवा। ई का कहत हो मम्मी? आवा दुलहिन। ई का कहत हो? कुछ नाहीं, बाहरे आवा, चला निकरा दुनो जनी, हटा। हमने कहाँ लिए थे मम्मी? कतौ नाहीं, निकरा बाहरे। एहने बगवार कहाँ लिए गए हो हमने के? घर लिए गए रहे। जौन करबे रे तौन कई दिहा, तू सभी निकरा घर में जा, सड़के चाहे बरसाती लगावा, चाहे मम्मी हो दीदी। जा, का करबे रहू? दुनो नातिन के जमीन अपन प्रॉपर्टी सब लिख दिहा। अरे मोर मम्मी रे, काहे ऐसन मम्मी करू है? नहीं, नहीं, सुना, मम्मी काहे ऐसन करू है? नहीं। हाँ? हमने कहाँ जावे मम्मी? काहे ऐसन करू चाहे जहाँ जा, हमसे मतलब नहीं ना। अब हाँ, हम सब जियत रहे, हमहू तहार बेटवा जियत, दुनू परानी हमरा सब के नामे करे चाहत रहे, तो सब भरे नाती पोता के नामे कई दू। हाँ, काहे ऐसन कई दू है? मम्मी, हमने मत भगावा, कहाँ जाबे हमने? कहाँ जाबे? निकरत जा, हमार नात रही है। रचका जमीनिया हम लोग नमवा कई दे। नहीं, तोहे सब जमीन काहे नामे कई देई? ए मम्मी, रच्चे के कह दे ना, रच्चे के नाम ना, अपन दुनो नात रच्चे न करब। हमने तू सब दुनो जनी निकरा, हमार नात अपन लाइक रही। रचका हमने बेटा ना देखा, खुशी है ना, खुशी ना गए। हाँ, ना, अच्छा था, हमार नात रहा। अरे, आवा बेटवा हरे, यहाँ आवा बेटवा हरे, भैया हरे, आवा, जा, जा, आवा। कब नहीं? आवा, ए बेटवा। दूसरे खाए। अच्छी देखा था, हमार सब बेटवा ना गिरावत है, अच्छी देखा था। ई तो, ई तू ठीक करत है, हाँ? बहुत बढ़िया करत है, जैसन हमरे संगे करे रहू, वैसे तोरे संगे होए, और तू सभी निकरे डंडा ही डंडा मारत रहत। नाचत है, देखा तो, बेटवा है। रात भैया हरा नाच है, बहुत तकलीफ हो रहा है, मत नाच। ना नदी एक न देब, अब हम होई जवन ए भैया, तोहरे सबे गोड़े गिरत है। चला, जमीनिया लौटाई दे, जा, जा। जवन कलम चलबे रही, तवन कलम चल गए। ये देखा था, यहाँ के खुशियारी, यहाँ के नामे जमीन हो जावे, नाती पोता के, अब हमन के कैसे नहीं होए? नहीं दे मम्मी। जिन रोवा। दीदी कैसे रहा है? जिन रोवा तू सभी, अब रोवा, अब चाहे गावा, अब ओन गदेला खुशी रहे, नची। अब तू सभी परेशान हो, अब मजा हम बुढ़ाई दाई देखब। हाँ भैया, हरा करा जो रोवा जो गावा जा, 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 मम्मी, गलती हो गया। घरवा में से रच के रहई भर के दई दे मम्मी। नहीं। मम्मी, रहई दे, कहाँ हम रहबै? रहई दे, एक एक डंडा लगा, दू दू डंडा, जा, जा, वो सड़के पे, चाहे जहाँ जा। ए भैया, ए नाती हरा, आवा भैया। कहत रहे भैया, हमरे तब इन्हीं सब माफ ला, नाही सब करे हन, माफ न कइ सकब। अब तू सभी अपने अपने मम्मी संभारत देख। ठीक बा, रही एक शर्त पे, जब तहार बढ़िया सेवा करीन तब आए, नाही तो जैसे तोहरे साथे करे ना, उसे मार के इनके सबन के भगा ए भैया, माफ कइ दे, घरे में से बहरे मत निकाला, कहाँ रहबै हम सब? जैसे कही वैसे, जैसे कहबै वैसे। हाँ, करबै बेटवा। हाँ, करबै बेटवा। ना चाची, हाँ। अब मम्मी के अपने अब देखत जब हम जैसे कहबै वैसे करबै। कहबा जवन बा ओलार के बैठाए के कुल कइ के इनका थूक दे, उहो हमसे चाट लेबै। कुल सेवा करबै मम्मी के। अब देखब ना, ना है तो भगाए देब सीधा, चला जा। चला, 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 भगाए देबै। चला, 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 घरे में चला जाई ना। हाँ। चला, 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 आओ, चला जाई घरे में।